ई का हो, ई खाली दाल भात? अरे नाई रहा तरकारी तो बताइ दिहे होतिउ, खरीद लाए होइत। अइसन है ना कि ढेर सोझईपन का फायदा ना उठाओ। आय, ई कौन मेर तू बोले लागू यार? अच्छा ठीक है बाऊ, चलो खाइ लीथ दलिये भात, आज रिसियान लागत ही कुछ। अइसन है ना कि आजे नाई रोज खाए के परी अब दाल भात। ई काहे बाऊ? अब आज से अब घर में सब्जी खरीद के कब्बो नाई आई। अरे नाही यार, बिना तरकारी का नाई चली। ई खाली दाल भात ना कब्बो खाए ही ना खाए पाइब। जैसे अइसन है कंजूसी बहुत है तोहरे अंदर, और कंजूसी अब गहिके करो। ई का कंजूसी गहिके करो? अरे ई हमरे नैहरे के भाषा हुए, जैसन हमरे यहाँ बोल जात है वैसे तो बोलब। ई यार काहे इतना खुन्नसियान हिउ, ई तुहा का होइ गई? हमें तो तू नाई रहिउ यार कि बनावटी सोझ बनी रहिउ हमसे। तुहू तो नाई कब्बो कंजूस रहो, तहार कंजूसिया अब देखित बाटी। मने ई बताओ, जितना हमरे सहेली हैं, जेकर जेकर शादी बियाह भय रहा, सभे अपने अपने हस्बैंड के साथे गए रही, हनीमून मना के आए रही, और हमारी बियाह भई एक महीना होइ गए, तुहा हनीमून नाई लेके जाए के चाही? एक लड़के के माई होइ जाब तब लेके जाबो। अरे यार, ई कुल तोहरे दिमाग में कहाँ से आई? एक महीना बियाह भए भए रोज सूतत बैठत हू साथे, लेकिन कब्बो नाई कहियो। हमें लागत है कल्हियाँ जुगुर छल्ली आ रही, उ तो नाई तुहसे कुछ कहि दिहिस। अरे उ चुंगलहियो बाय, झूठ तो बोलबे करैली, सथवे साथे चुंगलहियो ही। चुंगलिया तो बहुत कम करैली, लेकिन इहे कि झूठ बोले में तो नंबर एक ही। होइ सकत है दिमागे में आइगा तो चुंगलियो कइ दिहे हुए। नाही, हमसे वे खाली टहरे घूमे आए रही, उंगली चुंगली नाई करी है, झूठ केहू नाई उड़ाइब। अरे यार, हम कैसे मान ली? अरे उ नंबर एक झूठिन भौकाली शुरुए से रही, बचपने से। और चुंगलहिनियो नंबर एक कर रहली। बड़ी भय तो चुंगलिया करबवा तो छोड़ दिहिस, लेकिन भौकलवा बड़ैया करबवा नाई छोड़िस। अरे हमरे लोग छोट छोट रहन तो कबड्डी खेली बगिया में, और सुर्र खेली, गुल्ली डंडा खेली। बस आई के हमरे अम्मा से छोट के रही मुनमुनवा तो चुंगली कइ दिए। अच्छा, ई बताओ, कै साल के रहे हो जब कबड्डिया खेलत रहे हो, सुर्रवा और गुल्ली डंडवा? अरे यार, 14-15 साल के रहन, और कितना? और जुगुर छल्ला बहिनी कै साल के रही? अरे तू ई कुल का पूछे लागी हो? नहीं नहीं, बताओ बताओ। लागत है ढेरे कहि के चली गई कुछ चुंगलहिया। का धीरे से बरबरात हो, जोड़त गांठत हो का कि लाओ कम कइ के सलिया बताई दी? अरे नाही यार, कहन तो यही मुनमुनवा एत्तत रहली। हाँ तो सही कहो, जब 14-15 साल के अपना रहे तो मुनमुन एत्तत रहले होइहैं। हाँ तो मने कहूँ हम जुगुर छल्ली घर झूठ बोली थे का? अच्छा चलो, ई बात तो सही पकड़े हो, चोर पकड़ा चाहत रहन लेकिन पकड़ी नाई पाएन। रहे दियो बाऊ, हई दलिया भतवा उठाए ले जाओ, का खाए नाई पाइब यार, चाहे कौनो अचार उचार दे देतू तो चाहे सर के दाल भात। हे मौसी, आज सुखे भैया ना निहोरे के घरा, वो खाइन है गुअस। अरे कहो, हम भूखल बाटी, आज हमार व्रत है और तू गोस वोस खाए चला हो, ये मेर ना किहो। अरे यार, कहि दियो, एका ई बहुत झगड़ा लगावाला, ई एका नाई जानती तू। नाही मौसी, सही कहित बाटी, यही नाते कहत है दलिया भतवा उठाए ले जाओ, नाई तो ये नून भात पावे तो खाई ले गबर गबर। ये करे सारे मुनमुनवा तो यही करती बैठा है, झगड़ा लगाए देबे। अच्छा, जब हम झूठ बोली थे तो चलो मौसी के मूड़े पे हाथ धई के और खाओ किरिया। रहे दो ये मुनमुन, इतना नाई वो मौसी के मुहात है बाबू। अगर मौसी के मुहाबे करते तो लइके कहूँ जाते ना। कहो मने तोहरे इतनो शौक नाई लागत कि इतने दिन बाद तहार बियाह भा है तो लाओ मेहरारू का कहूँ शहर वहर घुमाई दी। अरे यार, ई तुहसे के कह दीस कि हमार इतने दिन बाद बियाह भा है? कहूँ हम बुढ़ाए थोरो ना गा हई। काहे, ई चेहरवा नाई गवाही देत है? हम तो जानी खैहस के मारा हो तब तहार चेहरवा ऐस होई गा है। कैसन खैहस के मारा? अरे जैसे महतारी बाप मरी गए रहे, ओकरे बाद में अपने अकेले रहे हो और बनावे खाम तनी दिक्कत होत रहा है, हर हर भौजाइन के यहाँ डुडुआत रहे हो गाँव गढ़ी में तो दई देत रही खाना पानी सब है। तो हम ये सोचन कि खैहस के मारा है तब चेहरवा ऐस होई गा है, जब हम जाब बनाई खियाई तो नीक होई जइहैं, लेकिन देखी थे वैसे कैसे तहार चेहरा रही गए। हे मौसी, सुखे मौसा का लड़के खेला ला, जब ये बहरवा मारा वारा ला तो कुल इन्हें कहा ला बुढ़ावा। आ देखियो, देखो लड़कवा झूठ नहीं बोली, लड़के झूठ नहीं बोलता। अरे ये तू कैसे कह दू लड़के नाई झूठ बोलता? लड़के सारे तो झूठ बोला ला। हमार चेहरवा ऐसा है। तो बाऊ तुहें इतना कमी निकारे के रहा यार, तो तू पहले मैं बताई दिए हो, तू बियाह के बाद कहा थियू। हाँ, सारे के रड़ुए रहित तो नीक रहा। इतना मौज रहा, यहर वहर घूमत रहन, खेती बाड़ी देखत रहन, भौजाई लोग चार ठो ही गाँव में खवाई देत रही वसरी पारी। हाँ, हाँ, बियाह कई के तहार यहाँ नाते नरक होगी कि तहार पैसा खर्चा होए लाग। हाँ, तो पैसवा तो बम्पर खर्चा हुआ था, काव कहे खाए। अरे हो देखो, इनके बम्पर पैसा खर्चा हुआ था। बताओ मने, ये सब्जी के अलावा और कुछ बाजारी से खरीद के लावत हो? काहे यार, चाह बनत है, ओकरे बाद में ओकरे साथे गुल्ला तोस लाइत है, नमकीन लाइत है, ई कुल खर्चा नाहीं हो तो का हुआ यार? नहात हो तो साबुन लाइत है, शैम्पू लाइत है। हाँ मने, वो क्रीम पाउडर ले लियो, लिपस्टिक कह दियो। अरे ओका काहे कह दिए, अभी एक महीना बियाह भए भए, उ कुल तहार अभी वैसे धरा है, कहूँ खर्च थोरो ना भा है। नहीं, नहीं कह दियो। नाहीं तो हमार झूठ बोले का आदत ना है, झूठ काहे कही? हाँ, एक बात है, चश्मा भले लइ आएन है तुहाँ कत्ती 10-12 ठू, चश्मो में तो हमार पैसा अच्छा खर्चा भय। सुनो, चश्मा वैसे नाहीं लायो है, जब राती का सूतत का कहन है कि मने हम्मा करती पाँच छह ठू चश्मा आन दियो, हम चश्मा बड़ी शौकीन है, तब लइका आयो है, जाने हो? मने हम चश्मा, हम जब कपड़ा पहनी, सूट पहनी, स्कूले जाई तो ऊपर पर की चश्मा जरूर लगाई ली, बिना चश्मा के हम नाहीं हमार चले पावत रहा एको मिनट। ये यार, जेकरे कम देखात है ते परमानेंट हमेशा चश्मा लगाए रहत है, और जेकरे कम नाई देखात ते ऐंसी फैंसी चश्मा वक्त वक्त पर लगावत है खाली। ऐसा हरदम लगाए रहबू ना तो हमरे गउँवा के भौजी ओजी जनिहे तुहे, तू आन्हर रही, तोहरे कम देखात है। अरे कैसे कहिहैं, हम जब पढ़त रहेन इंटर में तो हम जब भुनगा उनगा पड़े या खूब घाम हुए, वहर से लौटे लागा जाए साइकिल से, तो अखियम भुनगा पड़े सझवा के ठंडी एक दिनम, तो हमरे लोग चश्मा लगाए लेत रहेन, बैगम धरे रही, निकाल के लगाए ली आँखिन कि भुनगा ना पड़े। हाँ, ओकरे बाद? ओकरे बाद जब ऐसे मुनमुन उनमुन घत रहेन छोटके, तो मेला वाला देखे जाई तो 2-2 रुपया वाला चश्मा जौन रंगीन का आवत है, लगाई लियो तो घमवा में पियर पियर मनइये देखाए लागत है, लाल हरियर, उहे वाला लगाई लेत रहेन। उहे खरीद ली, दुई चार ठो खरीद लेत रहेन 2-2 रुपया के। हे यार, तब तो चश्मा के बड़ी शौकीन रही हो। तो चश्मा के तो शौकीन रहबे किए, नहीं नाते तो लगाई थे, और लगाइब हरदम, का को कइ ली। अरे लगाओ लगाओ, कौनो बात नाई है। हमें खुदे पसंद है कि जौन कपड़ा पहिने वही पर की चश्मा लगाओ, लेकिन तो तहार कंट्रास्ट है, कुछ अलगे लगाए हू। चश्मा लगाए हू आसमानी कलर और पहिने हू लाल सफेद। कौनो बात नाई है, कौनो लगावे के चाही, चाहे जौन। सुनो हे, एक बात है, हमार आँख ही कब्बो कब्बो गड़त है, अखिया से तनिका हल्का धूधुर देखात हो। लियो ले, अबहिन तक तो तू हमार उमर जोड़त रहिउ कि तू बुढ़ाई गहो, मने तुहे सक्का रहा हमरे उमर पर, और यहाँ चलिसवन लागत है तोहरे लाग गा है, आँखी से कम देखात है कहत हिउ। ऐसन कौनो बात नाई है, आजकल 10-12 साल के लड़कन के चश्मा लाग जात है। सही हो, चलो हमार आँख देखाओ यार, हम जब वही मोबाइलिया वोबाइलिया देखी थे तो हमरे अखिया से जैसे पानी गिरे या गड़े वड़े लागत है और हल्का सा धूधुर देखात है। लिखे पढ़े वाला चीज नाई समझ पाई थे, चित्र तो बड़ा बड़ा देख लेबे, लेकिन लिखे पढ़े वाला चीज या व्हाट्सएप व्हाट्सएप पर केउ भेजत है कुछ तो ओका पढ़े में दिक्कत होत है। चलो यार, एक तो तू चश्मा के बड़ी शौकीनो रहिउ, लागत है तोहरे परमानेंट चश्मा लाग जाई। हाँ चलो, पावर वाला लई दियो, जाने चाहे 0 नंबर वाला लागत हुए, कुछ लागी जरूर, हमें लागत हमरे अखिया में है प्रॉब्लम। ये तो जब छोटइये से रंगीन चश्मा लगावत रही 2-2 रुपये खरीदी के, तब और का हुई? इतना चश्मा ना ये, उ कुल खरीदे के चाही, अंट संट जौन मेला वाला में बिकात है, उहे कुल हुए तहार, और का, उहे कुल आँख खराब कर दिहिस। हे मौसी, ई कुल चश्मा हम्मे दई दिहो, जब तोहरे पावरवा वाला लाग जाई तो उहे हरदम लगाए रहो, तो एका कुल हम्मे दई दिहो ई। हाँ सार, बड़ा हुसियार हो, 250-250, 300-300 के चश्मा लइके आए न 12 ठुअन न करती। अरे बेटा, का रहे दो, घूमे टहरे जाब तब लगावा करब, जौन 12 ठुला है मौसा तहार, तुहे करती एक चश्मा खरीदी देबे जाब जब अपन आँख देखावे। 2 रुपया वाला मौसी? अरे नाही, 100 रुपये खरीद लाई, 2 रुपया वाला नाही। देखियो मौसा, तोहरे इतना मौसी नाही कंजूस ही, सही तू कंजूस हो। अच्छा, हम जात हई अपना कती मूंगफली के दाना वाना भूजे, आज भूखल हई। ई बताओ मने लई चलबो कि नाई, वही हिसाब से हम अपन तैयारी बनाई। और कल हमें लइके चलो जुगुर छल्ला बहिनी के वहाँ पहिले पार्लर में, हम भमा सेट कराई ली, बार कटाई ली, फेशियल कराई ली, हमें बहुत चीज करावे के है। ओकरे बाद एक दुई दिन में प्लान बनाई लियो, हम कपड़ा उपड़ा प्रेस कइके अपन रख ली। और लई चलो कहूँ घुमाए लाओ जाने, हमहूँ सेल्फी वेल्फी लेके तमाम फोटो खींच के अइबे, अपने किहाँ नैहरे जाब तो देखाइब सबका। आ का यार, सिधाई का फायदा उठावत हो तू? मने इतना महंगाई है और बियाह गौन इस समय भा है, एको रुपया बचा है? का हो भैया सुखे, अरे का खात हो? अरे आओ दखिनहा भौजी, आओ देखो काव खाइत है। मेहरारू के राज में और काव मिली, तोहरही लोग का राज ठीक रहा। आवा जा दीदी, बैठा जाए। आ नाही हो छोटका, अरे यक्को बुन्न मौका नाही है बैठा भर का। इहे हम मुनमुनवा के हियरे के मारा आई गए रहन। हे मौसी, सुखे मौसा करती तनी भर तरकारी आन दे अपने घरस। काहे तरकरिया नहीं बनाई हो छोटका? अरे पूछो भौजी वनहिस। अरे आप लोग नहीं जाना जाए, इनकी बड़ा कंजूसी है। हम कहे ना बच्चे कंजूसी कराई दी। अब सुखे भैया परे चपेट में मेहरारू के, अभी तक बड़ा छुट्टा छिरंगन होई के घूमत रहे, अब घोड़वा के लगाम कसी जात है। अरे भौजी, उ कुल बात नाई है। अरे हनीमून मनावे करती रिसिया नहीं, घूमे टहरे जाबे ही शहर, जुगुर छल्ली कर देख ली ना। ई का हुआ हनीमून? अरे ई जब शादी होई जात है, नया नवेला दंपत्ति रहत हैं, तो कपल लोग जात हैं। आधा बतिया समझन दादा, आधा समझबे नाई किहन कहाँ जात हैं। ये घूमे टहरे शहर हनीमून मनावे। हे, तो चलियो तो हमरहू लोग का लिए चले आओ, हमरे लोग हनीमून मनाई लियाब। बड़की जिज्जी, हमरे जेठानी, ललकऊ जिज्जी, सभे चला जाई तो बड़ा मौजे आई। हाँ, हाँ, भौजी लोग, चलो तोहरे लोग। अरे का हंसत हो, नाई जानत ही? नाही दीदी, ई खाली कपल जात हैं। अरे ई कपल के हो, हो देवरानी? अरे जेकर नया नवेला शादी भय रहे, दुई जोड़ा का कपल कही जात है। और यहमे और केहू के साथे नाई जाए के चाही, खाली पति पत्नी जात हैं। हे दादा, रहे दियो, तब जाओ दादा, तोहरे लोग टहरी आओ। हमरे लोग के जमाना में ई कुल नाई होत रहा, तो नाई जाना जात है। अरे अभी देखो, अभी लई जाए तब जानो ना। अरे भौजी, नाई जनतिउ, बड़ी चुप्पिन रही, बनावटी सोझ बनी रही। अरे हम तो जानी बड़ी सोझ मेहरारू पा ही, खूब दोस्तन से इनका बड़ाई करत रहन। हाँ, हाँ, साथे टहरे घूमे कह दिया ना, इनाते बेकार होई गयन। वैसे बउरहियन घर तब कुक मंडूक बनी, बनाइत खियाइत तो नीक रहित। आ नाही भैया, लई जाओ घुमाए लाओ हो, जब तोहरे लोग के जमाना में हनीमून न चला है तो लई जाओ घुमाए लाओ। अरे देखा जुगुर छल्ला बहिनी का मरद लइके गए रहे, आ घुमाए टहरा कहाँ खूब नीक नीक फैंसी लइके आही, मोबाइली में देखावत रही। अरे तो शौक लागे तब ना लइ जइहैं। हमें तो लागत है इनका शौक वौक कुल मरि गा है। इनका शौकवा मरि गा है तो जिन करो छोटकी मौसी। के जाने लौहार लइ ले कहो मौसा। चुप रहो सारे, तो और आगी में घिउ छोड़त है बैठे बैठे। हो जा दखिनहा भौजी, यहीं बोलावे जा घरे। लेकिन तो एक बात है दीदी, हम इहे देखित है, ये कबूलत नाई है कि हाँ हाँ चलेउ। अरे जाओ तू आपन मूंगफली के दाना भूजो, भूखल बाटियो, शरबत उरबत बनाइ लो, पी लियो दादा, लइके चलब। देखल गे दीदी, आप आइ गवा गे तो कबूलियो दिहिन नाई, कब से 1 घंटा से खड़ी है, कबूलत नाई रहे। नहीं भैया, लइ जाओ, लइ जा दादा, घुमाए लाओ। अरे अभी जुगुर छल्लवा के पार्लर में जइहैं कल। तो हे छोटको देवरानी, अरे हमहू के लिए चले आओ। अरे हमरे जेठानो जाबे हई, और वनहू ललका जिज्जू कहत रही जाए का। चलो चलो सभे चलो, कले जाबे। हाँ हाँ चलब।